कचौड़ी खात रही, फिर जब हम मांगे तो हमके लाते के मार देन, हमरा खिए दीन है। बढ़िया बढ़िया नाश्ता बनाए है आज, सूजी और बेसन के एकदम बनाए है, कितना मुलायम बाटे। खाई लेई पेट भर जाई। एनन लखत रहत ही ना, और बुढ़िया बना ओकर जान निसरत रहत है। रोज कहीं दाल भात बनाई ना आवा, रोटी सब्जी बनाई ना आवा। अरे आज के जमाने में पहले नाश्ता चाहत है तब खाना बनाई के खाई जात है, लेकिन ये उनके समझ में आवत नहीं। खाली हमार जुबान नीक रही बस। एकदम टेस्टी और बढ़िया बना बा। जैसे टेस्टी हम बढ़िया बोली था, हमरे पति देव का कही, "बड़ा नीक लागे रानी तोहर मीठी मीठी बोलिया।" ओइसे हम आइटमो अपना बिन बनाई खाए बिन। सेतन थोड़े में बोलिया निकला था खाए के बाद। अरे मम्मी, ई वाला बिस्कुट बहुत अच्छा है मम्मी, एकदम भूख लगी बा। तोका 20 दाईं कह दे, जब हम खाना खावा करे, हमरे आँखी के सामने दिखावा ना कर। सुनत ना? कुकुर नहीं क्या? 20 दाईं कह दे, जब खाना खावा करे, हमरे लगे आवा ना करा। चलो मम्मी, में भूख लाग बा। मम्मी दे दा, पापा कहलन तार मम्मी जैसे आई है। अबे नून भात चुराई देब ना, तब खाओ पेट भर के। और जब हम सुबह नाश्ता करा करी ना, हमरे लगे शकल जिन दिखावा कर। हला ला चापा ला। आज के बाद आओ जिन। अब हमरे लगे दोबारा आओ जिन, इसे लाते से फिर मारा। आओ जिन दोबारा, दुष्ट कतौ के। आवत न हमरे छाती पे लग रहा, आवत न हमरे छाती दार दार आई। हर के था जब हम खाना पीना खावा करे, हमरे लगे आवा ना करा करा, लेकिन ये हरामी तबे आए जब हम नाश्ता सुबह करे बैठी थे, जानत ना बढ़िया बढ़िया चीज खाती। बढ़िया बढ़िया चीज खाए के रहा ना, चली जा कतऊ। जैसे महतारी मर के ना, वैसे तू कतऊ निपुर के चली जा। कुकुरी नहीं जा। दुल्हन, दुल्हन, का भा बिटिया? कुछ नाहीं माई। का भा, काहे रोत हऊ? जाना तू माई, हम मम्मी से गए, मम्मी में भूख लगी, खाना दे दे, त ई कचौड़ी खात रही, फिर जब हम मांगे त हमके लाते के मार देन, हमरा खिए दीन है। अरे मोरे बपई रे, हमके दाल चाउर दिए से वो अपने कचौड़ी खात बाटे। दो दाई लाते के मारे न हमरे गोड़े में। उनके इतना मन बढ़ गया बाटे। ढकेल दिन का दिन जब खाए तब आवत हरामी। चला तू, हम जात उनसे माफ पूछत है ना, जा तू चला। जाए माई, मम्मी कुछ मत बोल। ते ऐसे तू साहब सब दिन ऐसे उनका? पता लगा अगर तू मम्मी को बोलो, फिर मम्मी पापा हमें मिलके मारन ता। अरे कथा मार देंगे। चला हम बाटी ना, हटा, उनसे जाके पूछे ना। चला हटा, जा, जा उनसे पूछी थे। कहाँ बाबू हो दुल्हन? दुल्हन, ए दुल्हन, दुल्हन। हाँ। अरे राम रे। दुल्हन। का बा अम्मा? अरे दुल्हन, तोहे लगावत है। का करत हो? कुछ ना अम्मा, यहीं बैठी रहे ऐसे। अरे बाप रे बाप। का भवा? अच्छी बतावा, हमारे नतिनिया काहे तू मारत हो? अरे अम्मा, पागल ही हो, हम अपने बिटिया के मारब का? रोते की जात रही दुआर वहीं है। अरे नाही अम्मा, रोवत की ना जात रही बिट्टी, कहत रही कि जवन हउए पैसा दे दा हमके, हमरे लगे पैसा नाही ना। अब अम्मा रोज रोज पैसा मांगत ही, अब उन्हें रोज रोज पैसा दे के मन बढ़ाई, अब इतना पैसा तो हमरे लगे बा नाही ना, वही रोवत हुई। अच्छा, अच्छा, दुल्हन। लागत बताए दे का सही से। ए दुल्हन। हाँ अम्मा। तो हमें तो रोटी दाल दे रहो, चावल दे रहो, और कैसे कब कचौड़ी बनाई हो? अरे अम्मा, कचौड़ी कहाँ बनाए हैं हम? वह तो लेके जात रही, कहा मम्मी बनाए रही ना, ये जब हमें मारी ना। अरे अम्मा, तोहसे हम का बताई, इतनी दलिद्र उ लड़की हो गई ना, गांव भर जात मांग मांग खात है, पता न केकरे घरे से कचौड़ी लेके आ रही, वही बिना ना डांटे है हम। अच्छा। हाँ। बाकी ऐसा हम कचौड़ी, अरे अम्मा, तुहू गजब बात कह दे तू। अब घरे में कचौड़ी बनाई बनाई के हम खाब, तोहे ना देबै। अच्छा, चला ठीक बाटे, ये जैसे खेतवा में, आज चली आओ खेतवा में। चला ठीक बा। अरे बाप, चला सही है। अरे जल्दी खनी आ जाओ। हाँ, हाँ, हाँ। आ जाओ। ठीक बा अम्मा, ठीक बा। ई बुढ़िया कुकुरिया वैसे बा, देखा, हमें लागत उ जाए जाए बताए, सचला माई तू जाए जाए बताबू, दादी आई माँ, दादी करही ना, तोहरे ददिया पैसा ही हम तू हमें फंसाबू तो हम तोहें फंसाई। ऐसे चोरी लक्षणा लगाई, तू जात गाँव मांग लेके आवत है, गाँव भर के मांग के खात है। अब ये बूढ़ा है ना, अब हम ही पूछत रहे ना, बूढ़ा तोहें पूछवाई, घबराऊ जिन। जौन चक्कर में तू हो ना, पूरा कर ले, जल्दी जल्दी हम खाई ले, पहले बताई। गई, आराम आराम से खा ले पहले। हे माई! अरे दुल्हन। मान ला हम गाँव से लियाई थी माई। का हो के बिटिया गाँव से मांग के लेके आई है, हमरे कहाँ से बड़ा विश्वास। अरे अम्मा, ये ऐसे ही मांग मांग। जैसे कुकुर खाए। ये कुत्ता है, तू प्लेट में बनने खात हऊ है। अरे अम्मा, यही में लेके आए रही, हम छोड़ लिए, पकड़ लिए तब तो। सुना पहले माँ बतिया, तू उ लेके आए रही, चाहे कैसो रहा, चाहे तू बनाए खाओ, तो मैं झूठ काहे हमसे बोलू है? एका तू खा, बाकी झूठ जिन बोला कर। हमरे एक ठे नातिन बाटे है, ओका खियावा। अब इनका लगे ना रबड़ से मार देंगे तब। ओका मारे लाते कहीं मारे रहे। चुप, चुप रह, न मर जा। आज तू मारू जिन हमारी नातिनी के। अरे अम्मा, अब जान तू, तू कहा तू तेल मसाला खाई था, हमरे गैस बनाई ले था, और हम तेलहा चीज खाई ना ते हम बनाए हैं। अरे तो तू खा, बाकी हमारी नातिनियों को दिहे जावा करा। हाँ, ओका देई है। बाकी देतू तो ई रोज का है। अरे अम्मा, वो बहुत छछन्नी लड़की बा, तू का जानबू ओकरे बारे में? ये हमें नहीं मानती। अब बतावा, जब तोहरे हो जाए तो का खिलाबू, वो लड़किया ए माई, सुने में बिटिया मारती ना। मम्मी, खा के देखावा, माई बिटिया है ना। तो आज उठवा खाए वो? बिटिया है। अब भाई, नहीं, नहीं, नहीं हो, तो आज उठना खाए है। वैसे मम्मी ना खाए, चले बिटिया खाए के चाहे ना। अरे तो कुल काहे ना खाओ, का देख ना तू। कितना बटवाई पिया? इतना दे दो, का खाए, देख ले, ला, इतना तू खाई ले, बाकी आज से गलती जिन करू कब का। ठीक बा। हाँ। चला, चला उठा जा, चला घरे, दुआरे। चला खाए के जल्दी से आवा तैयार होके। आई उसके तैयार हो जावा करा, अब बारे मने में देखा ने कहीं, अरे फलाने के पतोह बड़ी स्पेशल बाटे है। बखान इतना ना मार कर आई है, बाकी ऐसे लवधरिए नहीं रहा। भले घर में नून रोटी खात रहा। अरे नून रोटी हमार पेट ठोक के देखत बाटे, बाकी बाहरे सिंगार से देखत है। ठीक बा मम्मी। हाँ, जैसे आवा। इनके ठोकरा के चाप देंगे, मर जाए बूढ़ा के। वहीं बड़ी नतनी के पीछे मरत रहती, भर जाती, गिटगिटा नहीं बोली आई। हमार चले ना दोनों जनी चाप के मसक के मारने आई। अब का करा दी हम? इतना मेहनत से हम पाँचे छठे बने कि चला हम खा ले, हमार पेट भर जाए। ई जौन हरामजादी बाटे कुत्तिया, आज सबसे गई दाग ये ला। अब जल्दी कुछ और आइटम बनाए। हे मम्मी, का खाई के मम्मी? का खाई के मम्मी? का है? अबे खाए के अघानू नहीं क्या? मम्मी, अबे छेदरा नहीं भरा का? मम्मी, एक कथरी दे दे, सोवै भी दे। कथरी नहीं, कथरी, कथरी नहीं, कथरी नहीं, कथरी, कथरी नहीं। जा कथरा, मम्मी, मम्मी, मम्मी नहीं, तू सोफा सोबू का? मम्मी सोवे, तू का सोफा सोबू? ई कुल छुइया गिरा गिरा हमें परेशान कर दियो। आबो, मंगिया वो, रुकी रहा, तोहे बताती कहाँ सोई बा। चला ला, ई बोरा ला, अभी 10 आई सो। करे हे, ते जाबे बूढ़ा स्कूल बतावे, हाँ? नहीं। नहीं बताओबे ते? नहीं, नहीं बताओ। नहीं ते बताओबे? हमें भूख लगी रही। ये बताओ पहले, जब कचौड़ी लेके गए, मान ले चल हम तोका दें, देखे खाबी ना, कौन जरूरी जाए बूढ़ा से बताओ भी ना? तो तुम्हार नाम बदनाम करत रहो, कचौड़ी चुराए के लिया। और तू हमें ना बदनाम की हुआ कि जौन हमका पता कचौड़ी बड़े बड़े चोरी चोरी घरे में खाता, तू बुढ़िया से बताओ, बुढ़िया से बताओ। सो, सो, सुन पहले, सो। अगर तई ये वही बोरा पे सो, अगर ये बोरा पर उठ के दुआरे बूढ़ा के लगे गए, तो टांग ना गटाई काट के फेंक देबी ये रही। हमार मम्मी रही, कोरा में सोवावत रही। हम तोहर मम्मी नाहीं है, हम तुम्हें पीछे मारत, पीछे मारत। मम्मी कोरा में सोवावत रही, पाला में न सोबो, हाँ? सोफा में सोबो, हाँ? हराम। आओ जिन घरे में, देखाओ जिन। का बिटिया, का रोवत हऊ? माई, हम कथरी मांगे गए, बोरा दिन हमें लाते लाते बार बार बहुत मारी ने। कहो एकरे कुकुरिया सब जो सहूर नाई ने बतावा। कहीं ना कि अब जाते बूढ़ा जागत, अगर आज से तब उता घोटा चाप देबी, बोरब सोवा। बतावा, इतना हम कथरी सी के रखे है, कम कम ना तो 100 की कथरी सी है। और तो बोला था बिटिया, अब उनसे हम अब पूछा है। बहुत लाते कइ मारिन हमें। चला उठा, जा, जा, चला, चला, मैं आवत ही कथरी लेके तो हम तसाओ। हम न जाब मम्मी। अरे तू चला बाहरे, तू जा बाहरे, हम कथरी लेके आवत है ना, अब हम उनसे मिलत है ना। जा। का तो करत या बुढ़िया, हमें लागत है फिर पोल पता पाई जाई, का के मारे रहे। हाँ अम्मा। अरे का केवड़िया बंद कइले थू है तो? नींद आवत रहा अम्मा। नींद लागत रहा तोहरे? हाँ। ई बोरवा के दसाई हो? हाँ। अरे अम्मा, यहीं बैठ के सब्जी काटे रहे सबेरवा, यहीं पड़ा रह गया। अच्छा, अच्छा। अच्छा दुलहिन, बतावा, हम तोसे बात कहा चाहत है। कहा, चला बैठ जा घर में। का घर में बैठ जाई, यही ठे 2 मिनट बतला ले तोहसे ही है। तो बतावा, नीचे में बैठ जाई। हम बैठ जावा, बैठे। का भवा अम्मा? कुछ भवा का गाँव देश में? नहीं, गाँव देश में तो नाहीं कुछ भा है। हाँ। तो जौन कुछ किहू तोहे किहू है। अच्छा ही बतावा, तोहे कैसे हम समझाई? का? नहीं। कौन ऐसन बात होइ गवा? इहे बात होइ गया दुलहिन। हम जब देखत है, जब से तू आऊ है, तब से बेचारी हमार नातिन हरदम रोवत रहत है। अरे अम्मा, वो बड़ी पागल लड़की है। तू नाहीं पागल है दुलहिन, तू अच्छा पागल अम्मा, है। का हम पागल है क्या? तू पागल हऊ। हम का पगलई तू दिखाई पागल ये सब है, तू अपन जात चिन्हावत हऊ है कि हम दूसर महमा महतारी है। का भवा, ऐसन हम का कही रहे, कौन गोली मार दे जौन हम उनकर अपन जात चिन्हावत आई? हमार तो बात पूरा समझी नाहीं पाऊ तू। कहीं ऐसन तोहार मम्मी तोहई है, लाते से मार मार बाहरे फेंक देतीन। कहीं बुढ़िया जानत नाहीं गई क्या मारे है? आज बताए हुई तो नहीं लाते लाते मार पहले हमारे मुकरा ना, तू हर जी मुकरा। हाँ, हाँ, बोला, सुनत है। जब तोहार मम्मी तोहई बाहरे मार के फेंक देतीन, कहतीन जो बाहरे सो, तो तोहे कैसा लागत है? बहुत खराब लागत। बहुत खराब लागत ना? हाँ। और तब जब अब या तो मर गई होतीन, दूसर माई आवत तोहरे के नाई, वो तोहे परेशान करत, तब कैसे लागत? बहुत खराब लागत। हम तो बाज जाई, ढोकरा दे चाप दे मर जाती। हम तब अपने नतिनी के इतना समझाए है, और तू ओकरे संगे इतना काहे गलती करत हो? बताई दे, ई काउ गलती करे अम्मा? ओका बता, तू बोरा सोवावत हऊ, बगैर, आ तो हम मच्छरदानी तू लगा के सोवत हऊ है, आ ओका बेचारा एक कथई तो नाहीं होता, हम 100 ठे कथई सी के रखे हई, उ रही बेचारी तबई है। अम्मा हो, हमार अकेले सोवे का आदत है, अगर सोवे टाइम पे केहू हमें बोलत ना, हमरे बहुत गुस्सा आवत है। हम सोवत रहे, आई केवाड़ी बड़ बड़ मम्मी मम्मी करे लगी, वही भी गुस्सा लागा अम्मा, गलती होइ गया। हमार बात सुने, तोहे ऐसन गलती न करे के चाहे। तू पहले आपन बिस्तरा लगाए के बाद वो लड़के के बिस्तरा लगाए देवा करा, ओका बोलाए के कहा, हाँ सोवा तू, त तू अपने आराम से खूब ऐश से सोवा। जब तोहे के बोले तब तो, जब तू आगे आगे गलती करो तो लड़का पाछे तो गलती करबे करे। जब तू सही रहबो तो हम जब कह देने यही खड़ी रहत, यही ना खड़ी रहत रही। अब बाकी तू जब से आओ तब से ओका इतना तू परेशान करे लागो, इतना खराब करे लागो। लेकिन आजो से हमार बात सुन ले, हमार थोड़ दिन के जिंदगी और बा, हम मर जाए, वो 4 साल बाद अपने घरे मर जा तू, कितना जल्दी जीव छूटी जात है। का कहूँ? कुछ नाहीं कहत है, सुनत है तोहर बतिया। हाँ, बतिया सुनत में बतिया के दिमाग में धसा। ऐसन करा दुलहिन, चला बाहरे तोहे आउ समझाई बका देती, यहाँ गरमत बा। पता न का समझाए आज इनका। बैठे दुलहिन, बैठिया। दुनिया के धान लागत बाटे, हमार घरे में बैठी हाथ गोड़ धोई के। नींद खराब कर दो, हाथ गोड़ धोवावत हो। दुलहिन हो, हम देखा ना, हम गए दो ठे साड़ी ले आए हैं। ले आए रहे तोहर बदे। बाकी तोहार व्यवहार हम देख के ना, ओ नतिनी के मैं समझे, तू इतना परेशान करत हो, तो हम मच्छरदानी का सियत रही गया। अब तोहार दूसर साड़ी लिया हुआ। बाकी तू ओका यहाँ मच्छरदानी सीधे आराम से खटिया पर डसा बिसा के जितना तू इज्जत करबो ओका, तो वैसे भगवान तोहार फटाका कोरा भरिहन। और जब तोहार कोरा भगवान भर देंगे ना, इतना खुशी हो जाए कि हमरे के भाई आए के बा। हाँ, हाँ, ठीक बा। हाँ, हाँ, ठीक ना दुलहिन, हमार बात तू समझ ले। समझ ले है, अब तू का कहा चाहत हो? कैसे समझबो? हम समझ ले हैं। बेटवा हमार घरे नाई है, और तू ऐसा मनमानी करबो, हमें गांव देश बारे हमार बेइज्जती करिहैं, तो तोहन निक लागे? अब ना होए गलती दोबारा, और का। अब प्यार से मानबो बिटियो के? हाँ, मानब। अच्छा, बोलावत है, है। अंशिका हो। का बा माई? तो आजू से बिटिया तोहई है, तू इनका आपन सग मम्मी से समझो, दूसर मम्मी जिन समझो। हम तो हमेशा ही समझे। और ये तोहे आपन आजू से सग बिटिया समझी है। जा कंघी लियाओ, तोहार बार बांध दी। प्यार से जब तू रहबू ना, तो तोहार भगवान जल्दी तोहार कोरा भरिहैं, तनी हमरो शौक पूर हो जाए जल्दी से, कि हाँ, हमरो शौक पूर गए। ना, ये बिटिया, ये तो बिटिया हमार चली जाए। जा, ठीक, मैं जा मच्छरदानिया बनाई बिट्टी के, वहीं सोवाई बा। हाँ, तोहार मन के, तोहरो तो मन कहे सोइ लेवा करू है, तो देखे घर में हइये बाटे मच्छरदानी है। ठीक बा, जा। हाँ, हम जात गर्मी बहुत लागत है। पंखवा बा, लाइनिया कट कट जात, का करी बतावा। जा, ठीक बा। तोहार मन करे छते पे चली जाओ कर, लेके सोवा करे। बात अकेला, हम तो जनते हू बाहरे सोइत है। अरे माई, हम तोहरे लगे रहा। नाही बिटिया, अब न मरी। हमके डर लगा। नाही, अब कुछ न करिहैं तोहार। अब उनके दिमाग अम्मा, तू जा, अब हम इन्हें समझाई दे। हाँ, डांटू, डांटू जिन हमरे डांटू। हाँ ना डांटब, तू जा, हम समझाई दे। चलिए, सब सीधे हाली से। जा। अरे बाप रे बाप। अरे हम और चला माई। तो माई के लगे ना जाबू, हमरे लगे ना रहबू? आ? माई लगे जाबू, हमरे लगे ना रहबू? नहीं। काहे के? हमको नहीं लागता। हम तोहार मम्मी है ना? हाँ? नहीं, अब हम तोहे कभो न मारब। अब हम तोहे कभो न मारब। अम्मा सुना, अम्मा हमें समझाई दिहिन, अब हम तोहार इज्जत करब, तू हमार बिटिया हऊ, हम तोहार का है? मम्मी। हाँ, अब हम तोहे अच्छे से अच्छे स्कूल में पढ़ाइब और अच्छे से तोहार देखभाल करब, तोहे हम बहुत प्यार करब। तू हमार बिटिया, हम तोहार मम्मी, कितनी अच्छी हऊ ना। अब जौन तोहार मन कहे ना खाए के, हमें बताऊ, हम तोहे कुल बनाई देबै। ऐसे हमार मम्मी ने नहीं, हमरो मम्मी ऐसे कहत रहे। हाँ, तो हम तोहरे मम्मी है, दूसर मम्मी नाहीं है। और अब कौनो बात होए, हमसे बताऊ, दादी से जाइके जिन बताऊ। नहीं, दादी के ना बुढ़ाई गई हैं, मरे समय हो गया, का पता हमरे बाती के झटका लग जाए, मर जइहीं। अब हमरे लड़किया बच्चा ना, लड़कियो बच्चा ना होई, उनका सराप हमरे लग जाए। ठीक बा। अच्छे से रहा करा। अब जैसे हम रहित ना, वैसे रहा करा अच्छे से, मतलब हमेशा साफ सफाई से रहा करा, चेहरा ओहरा सुंदर रहे, अच्छा लागे ना। ठीक बा, जा ताटे, 10 बजे सोवा जाए रात के, कौनो दिक्कत नहीं। तोहे भाई मोबाइल दिखाई ना बिट्टी। जा। हमार किताब उताब खरीद लो। हाँ। अम्मा सही कहती हैं इनकी, अगर हम लड़किया की इज्जत देबै तबै, अगर हमरे भगवान लड़किया देही तबै हमरे लड़किया की इज्जत मिले। जब हम दूसरे लड़किया की इज्जत ना करब त हमें का इज्जत देही, का लड़किया के भगवान सोचही करे दूसरे की लड़किया की इज्जत ना करत, कहीं हमार लड़किया आए लगा पाए लगा भगवान दे दे, हमें सराप दे दे, तब का होए? ऐसी अच्छा लड़कियन में कबहु भेदभाव ना करे, चाहे आपन लड़किया, चाहे दूसरे के लड़किया। लड़किया त अबे छोट हइन, भगवान के रूप हइन, देवी माई के रूप में हइन। अबे इनके सके त ओथा माना जात है भगवान के रूप में। ए नाते हम अब आज से सौतेलापन एकदम हटाई देब, अपन बिटिया समझब कि उ लड़की हमार बिटिया है, हम ओकर माई है। और कौनो भी लड़की में ऐसन भेदभाव न रखे के चाहे। आपन ही परिवार, आपन ही सब कुछ होते हैं। जब वो आपन मेहरारू मान के हमें बियाह करके ये घर में लेके आई हैं, तो हमार हक बनत है कि उनकर परिवार के हम आपन परिवार समझी और उनके बिटिया के उहे इज्जत देई, जवन उनकर पहिल के मेहरारू दे सकत रही। यह नाते अब हम कतई भेदभाव न करब। बिट्टी कहाँ गई?